कुछ बना हमार बड़की अम्मा? अरे तो हाँ बेटवा, बनउबे ना, काल 26 जनवरी रही, इतना बढ़िया बढ़िया प्रोग्राम करे है, तब बनउबे ना तुम्हारी खातिन। हाँ, जौन जौन कहे रहा, जौन जौन सब लाई दीना हवे। देखो कल्लू भैया, तुमका सब चीज लाई दीना, बर्गर वर्गर जौन कहे रहा, सब सामान वामान। देखो खूब घाय घाय खा, सब जने पार्टी करो। Thank you दादी, thank you. वैसे कुछ तो माने के परी, हमार नाती बहुत बढ़िया प्रोग्राम काल करी थे, बहुत बढ़िया। देख के मजा आइगा, मजा। आ हुआँ जतने रहे मेहरिया मनई प्रधान गाँव के सब जने बहुत खूब तारीफ करिन, खूब तारीफ करिन। हाँ, उ तो है ही है, कमेंटवा में है जतने भैया बहिनी हो रही, वो सब तारीफ करिन कि बहुत अच्छी स्टोरी रही। हे दादी, हम कैसे लागत रहन मिलिट्री वाले बन के? बहुत बढ़िया कलुआ, बहुत बढ़िया, बहुत नीक लागत रहा। कल्लू भैया हमका बहुत नीक लागत रहे काल, बहुत नीक। अच्छा अच्छा, बस ठीक है, ज्यादा तारीफन के पुल ना बांधो। हमका तो डर है कहूँ पुनमिया के अम्मा ना आ जाए, काहे से कि काल हुआँ देखे न का मुँह बनाई रहा, गुस्सानी रही कि पुनमिया के साथे प्रोग्राम करिन। अरे इनका करेन का रहा तो कौनो दूसर लड़किन के साथे कर लेती। अरे अम्मा, दूसर लड़किन के साथे कैसे कर ले? दूसर लड़किन के साथे प्रोग्राम करे तो हमार पुनमिया गुस्साई ना जाते? तुमका दहिजरा के पुताऊ, वह पुनमिया देखात है जब देखो जब। अरे इतना क्लास में है तुम्हारे, इतना लड़की रही है, कहू का ले ले तू। वह पुनमिया, वह पुनमिया, का जनी कौन हीरे मोती लटकी वही के। हीरे मोती तो लटकी नहीं है, आ बेचारा ऊ प्रसंग करत है पुनमिया कहीं है। हे सासू अम्मा, तुम चुप्पे बैठी रहा, तुम ज्यादा दांत ना उबियालो, हाँ, तुमहिन सिर पर चढ़ाया है। हे अम्मा, हे, ऐसी पछाड़ हमका दादी से बात करेगा। ए दादी, ए दादी, ई बताओ, ई बर्गर वर्गर खवावे से थोड़ा काम चली? अरे हमका कौनो स्पेशल इनाम दिया, स्पेशल, इतना बढ़िया प्रोग्राम तुम्हारा पोता करे रहा है। कौन स्पेशल, कौन स्पेशल इनाम लिया है री? बता, बता, हम दे दिया भाई। हे दादी, हमका 5000 रुपया चाहिए, 5000। ये करिया ठाऊ, 5000 रुपया का करी, का करी हो मने 5000 रुपया? हाँ रे कलुआ, 5000 का करी है रे? देखा भुसकट लिए खाए, पैंट लिए खाए, जूता, मुआजा, जुर्राब, जौन लिए खाए, ले ले। 5000 का करिए, बहुत पैसा है रे 5000 तो। का करी है रे? पुनम एक तना दिया है, ले जाके कुछ कौनो सामान दिया ना करे ठाऊ, कुछ कौनो सामान। नहीं बवाल होई तो तुमका हम फारब तुम्हारा खोपड़ी, हाँ, जान लिहो कल्लू। हाँ बच्चा देख, तो हिका जौन लिए खाए ले ले, पुनमिया ने मैं दिए खातिर रुपया उपया ना ले रे। अरे एक बार पैसा तो मिल जाए, फिर अपनी पुनमिया 5000 वाला सूट लेके दियावे। अरे दादी, ऐसा कुछ नहीं, कुछ। हम अपनी खातिन लियाबे, अपनी खातिन सामान लिए खातिन, अपना जौन है कि जर्सी लियाबे, जूता मोजा लियाबे, सब चीज अपन जौन है कि लियाबे, अच्छे अच्छे कपड़े लियाबे, जूता मोजा लियाबे, सब चीज लियाबे। 5000 रुपया हमका दियो। अच्छा चलो ठीक है, अब खा लियो, बर्गर वर्गर खा लियो, फिर अब बैंक अकाउंट में से निकलवाई के तुमका दे दियाबे, ठीक है? बुढ़न जाओ, अबे हम पंचे मांगी तो 1 रुपया इनके ना निखरती, कुछ बिकाया ही फिर पैसा ना निखरी है। अब जइहे लड़िका खातिर 5000 रुपया दिया है बुढ़न जाओ, तुमहिन तो खपड़ी पे चढ़ाया हो। देख रे कलुआ, दिहे तो दई थे, ऐसी वैसी कुछ करे ना, अपनी खातिर जो सामान लिया ले लिए, नहीं तो महतारी दिए कैसे चुन्नाई रही। हाय दादी, तुम चिंता ना करो। हाँ भैया बाबू हो रे, एक बार मिल जाए 5000 रुपया, फिर देखे कितना बढ़िया सूट लेके दई। का का लिया है रे कलुआ, का का कौने दुकान से लिया है, हम तो बताई दे। अरे बड़की अम्मा, ले लिया जब जब मन होई, काहे टेंशन ले तू, देखौबे सबका। ले ले हमार कलुआ, ले ले हमार कलुआ, बहुत होशियार है, सब शॉपिंग वॉपिंग करे जानत हब। हे दादी, हमहू के दे दियो पैसा ना। तो हिका काहे खातिन दई मने, तो कौनो प्रोग्राम थोड़े करे है, हमार कलुआ करिस कि तोय करे है। अरे तुम टेंशन ना लिया सलोनी, वही मैया तुमहू कहिया कुछ ले दिया बे। देखा हमार कलुआ बहुत समझदार, बहुत समझदार है। बड़कई जीजी देख लिए, अब्बे मना कर दिए बुढ़न चौक यहाँ ते रुपया दिए खातिर, नहीं कुछ गड़बड़ होई तो फिर बतौबे, फिर तुमहू रोके ना। हाँ, अरे कुछ न होई रे, काहे टेंशन लिया बिना मतलब का। ई नानी खुशी मइहाँ कौनो चीज करब, खुशी मइहाँ तो इनका मुँह बनी जाई। ये बूढ़ा, मुँह बनाए वाला तुम काम है कर, तू मने 5000 रुपया दिए कौन जरूर है लड़िका कहिया। अरे दिए इनका है तुमका 10, 20, 50 दे दियो, बहुत हुआ। ए अम्मा, तुम तो 10, 20, 50 का तू जैसे कौनो लॉलीपॉप चॉकलेट खाए था। तोर का जात रे, हम दे रहन लड़िका कहिया, तोरे पैसन से थोड़े दे रहन, कुछ लेई थोड़े, खरीदी थोड़े। अरे हम दे रहन अपने पैसन से। ठीक है बुढ़ंचा, कुछ गड़बड़ भा बुढ़ंचा तो तुमका हम छोड़ा बना, जान लिहो, हाँ। अरे हमार कलुआ समझदार, हमार कलुआ ऐसे कौनो चीजें न करी, जौने मइहाँ जौने कहू के बदनामी बेइज्जती हुए। अरे हमार कलुआ तत्ता समझदार होइगा, ब्याह लायक होइगा बुढ़ंचा। अब का हमार लागत हम काली नहीं का ब्याह कई डारी, हाँ, अपने जिंदा जिंदा ही का ब्याह कर डारी, अपन जौन नतिनिन कहिया नतवाहन कहिया गहना जेवर गढ़ाए धरे हम दई दई। अच्छा दादी अम्मा, तो फिर पूनम एक साथे में ब्याह लगाई दिया ना, तय करवाई दियो, कर दियो फिर। ये अपने घर में बहुरिया बना के ले आओ। ए कलुआ तो ज्यादा बोल ना, टिकी टिकी बैठ रहा चुप्पे चाप। ब्याह करइहैं बुढ़ंचा, अब पढ़ लिख के तैयार नहीं बा, कुछ करिस नहीं ना। ब्याह करइहैं, खइहैं, खवाई का माटी लाए के हियाँ बहुरिया बैठाए के। तुमका गहने जेवर के बड़ी टेंशन है, एक काम करो ना, गहना जेवर ला अपने मरे पहले पहले हमारे हवाले करो। जब तुम्हें कलुआ का ब्याह करबे तो अपन जौन है दे दियाबे, तुम टेंशन न लियो, आराम से फुर्सती में मरो। वह देख लोले लाल के नानी, हमरिया मरे खातिन मने वनाथ, हमरिया मरे खातिन कि बूढ़ा कब टिया हुआ तो कब हम ले लई। नानी प्रधान बने चली, घर की प्रधान मुखिया। अबे जब तक हम जिंदा हन, कहू के एक फूटी कौड़ी न द्याबे। हाँ, हमरे ना आगे आगे जिंदा जिंदा बियाह शादी होइहैं तो हम अपने हाथे से दियाबे। ज्यादा नानी बने कोशिश ना करो तुम। लोले लाल की नानी पुरखिनी बने मरे जाती। सस्ती जल्दी बूढ़ा टेम होइ जाए तो जल्दी अगुवाई ले पुरखिनी बन जाई। ऐसा हम हुए ना दियाबे। ए बड़की अम्मा, अरे हियाँ तो लड़ाई बढ़ते जात, बड़की अम्मा कुछ करो। हम का करी रे कलुआ, नवी कम है, नवी कम है, इमा हमार कौनो गलती नहीं ना। ए दादी चुपा रहा, तुम तो और गुस्साई जात तिनकी तिनकी बातन मइहाँ। ए कलुआ, समझावे को ना अपनी अम्मा का समझा, अपनी अम्मा का, हमका समझावे कौनो जरूरत नहीं तोहका। ए अम्मा चुपा रहा, इतनी निकी निकी बातें होइ रही हैं, तुम पंचे लड़ाई लागी। अरे अपने पतोह पुनमिया के बातें बढ़िया होती रही, पुनमिया के लावे का बात चला रही, तुम यहाँ लड़ाई लागी फालतू मइहाँ फर्जी मइहाँ। चलो बड़की अम्मा ला बर्गर वर्गर जौन बनाई हुआ ला, सैंडविच विच ला, चाह ला, हमका पंचन का पिया खाई, इनके लड़ाई जारी रहे दियो। कहाँ गवा कलुआ दहिजरा का पूत, कहाँ गवा? ई कैसे बुलावतई? ये कल्लू, ये कैसे तुम्हारी हिम्मत पड़ी बा हमारे पुनमिया के साथे परागराम करे का यहाँ? सब मेहरिया, सब मेहरिया मजाक उड़ाई रही जब से परागराम करियो। हाँ, मेहरिया मनसवा तुमका बनाई दी, मेहरिया मनसवा। यह दसपना लइके आन चूल्हे से गरमाए, अबहीं तुम्हार दाँत टूरी, तबहीं तुम्हार गाल लाल कर देती यही से। अरे कसक मरिहा, हम पंचा बैठी है ना, हमें पंचन के आगे हमार लड़का का मरिहा, मार के देखा, मार के देखा पुनमिया का अम्मा तो तैका ना हम यह दसपना से उल्टा जवाब दे दई तो। अरे बाप रे बाप, ई तो सही में आई गए लड़ाई। देख लिहा बुढ़ंचा, देख लिहा, हम कही तरह ना, पुनमिया का अम्मा कौनो भरोसा न, कौनो भरोसा हइये नहीं कि आ जाए कब ना। ए पूनम के अम्मा, तुम तो लड़ाई आई वहाँ हमारे छपरा पहिया बैठी के, हमार छपरा परा टूट जाई, ऐसन सारा हवाई। तुम तो और तुमका लड़ाई कर नीचे आए के लड़तू आई। मोटकाऊ, नीचे आके तुम्हारे खोपड़ी पे बैठी जाई तो तुम्हें यहाँ जगह नहीं नती फैलावन फैलाए, दुनिया भर के पार्टी करम जुटी तुम पंचे। अब यह दसपना मारी और मारी के निकल लई हम, बस यह मारे खातिर नहीं आया ना। अरे नहीं सासू अम्मा, ई काया कहतू? हम तुम्हारे मने दामाद बनाए वाले हन, आ तुम हमका मारे आयु है। ए बच्ची, ए काहे खातिर पुनमिया के अम्मा परागराम स्कूल में रहा है, उमा में बेटवा कौन गलती महट्टा साहेब करवाइनी है, दोनों जन से मिलवाए के बेटवा कौन गलती हमारी? अबहिन बूढ़ा काकी तुमका बताई बेटवा कौन गलती, कौन गलती नहीं ना। अरे तुमका हमार पुनमिया मिली रहा साथे परागराम करे का, अरे कौन औ बिटिवन के साथे कइ ले तू। हरिया दादी, हरिया अम्मा, ई तो सही में मार दी पुनमिया के अम्मा गरम गरम चिमटा। अब पूनम के अम्मा इठई भाग जाओ ना, यह चिमटा उठा के तुम्हारे मुंह पर मारब। इक्का तो हम छुआड़ा बना, ये मैं लड़का का मारी के भाग गई, इक्का तो हम छुआड़ा बना। हाँ, देखा चिमटावा दई के चली गई पटमई, हाँ, हाँ, दहेज में दई के गई, दहेज में। चल, चल छोटकी, यही लगे चल, यही लगे चल, हमारे साथ ही हम बताई चल, छुआटा पकड़ी पकड़ी के। अरे नाही, रह दियो, रह दियो, छोटकी अम्मा मझिली अम्मा रह दियो, कौनो बात नहीं, हमार गलती रही तो हम मार खाई गए, कौनो बात नहीं, ना जाओ, ये हमार सास ही सास। देखे बड़का जीजी का कलुआ कहीं है का मार खाई गवा तब ना सास सास लगाए है। अरे देखी तो है और सुनी तो है ना, ई तो कलुआ गवा बैलाए। चल अच्छा रह दिया, जौन होइगा, जौन होइगा। अब तुम्हार गलती रही कल्लू तो फिर अब मार खाई गए, दूसरे बिटिया के साथे कौनो के साथे परागराम कर लिए तो तुम तो वही तन के रहा। तुमका वह पुनमिया चाहिए, पुनमिया चाहिए। का जनी कौन हीरा मोती लटके हैं वही के। आगे से ध्यान रखे, दूसरे बिटियन के साथे प्रोग्राम करे, वही के साथे ना करे, ठीक है? नहीं, नहीं, वही के साथे करे, वही के साथे करे। अबकी तो चिमटा से मारे आई, दूसरी बार लाठी से मारे आई, वही के साथे करियो, तुमहू टूरे जाइए, तुमहू पता चली फिर। चलो, सबसे सॉरी बोली थे, अब ना करबे के साथे प्रोग्राम।